तोरे फूफा के लगे ना कैश नाहीं रखते, कुल खाता में पैसा रहा। अरे भैया, ऑनलाइन बा मारा। हाँ जी, बाबू, बेटा बहुत सयान हो गए, चालाक हो गए। और का, तो ठीक है, अच्छा। आजकल बुड़बक थोड़ो हैं। कतौ तैयारी है का आज मलकिन? कहीं जाए का, का आज? हाँ? का? कहीं लगत है आज तैयारी होत है, कहीं जाए के है आज? हाँ, आज चलत ही तोहरे ससुरारी। अरे, वहाँ जाए लायक ना हो, वहाँ कोनो इज्जत ना हो, बेकार हो, वहाँ कोनो कामे ना हो। हाँ, इज्जत नाहीं हो, इज्जत नाहीं हो करत है। का तोहई पहुँचते मन आरती उतारे क्या कुल मिल्या? अरे, कुल खाली फूफा फूफा कह के कुल घेरे लगे ना, खाली लगे ना छोड़े, जब झोला वोला ले जाए, उहो लगे ना कुल खींचे कुल। हाँ, तो फूफा मिठाइये जौन लेहे रहत हन, बिदाई देइ क होत है, तहार गांड़ फाट जात है, 20 रुपये थिमाए देबा लड़कन के। अरे, 20 रुपया न दिए तो कै रुपया दे, 10 मिला हम, कितना पैसा दिया ही? अब गाँव पड़ोस वाले आ जइहैं, उन्हों मांगे लगिहैं। गाँव पड़ोस के के आवत है? उहे दू ठे कक्का के हमरे बेटवा बिटिया हन, आई जात हन, त 20 रुपये, 40 रुपये उन्हन के दे देत है, त छितरात है, का जिन देवा करा तू? बड़ा हमरे लगे खुदे इतना पैसा हम दे देवा करबाई। वहाँ गइले के बाद कुछ होबे न करत, न कोई दाना पूछे, न पानी पूछे, बस खाली बस फुफ्फा, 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 लइका के परेशान करा ना, खाली बस खाली। हाँ, केथा कमी बा? गांजा त बा, 50-60 हजार रुपये कमात ह, तबो तहर में चुकई नाई जात ही। इनाई 100-100, 200-200, 500-500 दे दे, ला बेटवा बिटिया, ले जा, ले जा, फुफ्फा अमीर रहेन। जाए के एस जनवउबा जैसे मंगता फकीर, एकइये बहिनिया हमार नगद बाटइ है, तोहसे त बियाह कइके हमार जिनगी जरि गवा। नौकरी फर्जीवाड़ा पाए है, दौड़त रहे, हाफई लागे कोहड़ा इस पेट लइके। हाँ, जिनगी भर के कोहड़ा ही पूड़ी चापे है। अच्छा। हाँ, सुकलाने में बियाह होइ गया, हमार जिनगी जरि गया, हम डूबे है, नगद रहे अपने घरे, हमरे हियाँ कोहड़ा बनत रहा ना, माई हमार जार जार बनवाई, सोन आवत रहा, तोहरे हियाँ कोहड़ा में जैसे 1 किलो पानी ना आवा बा छिनारी के। उहे मेथी नाई भूत दही पानी एस खा कोहड़ा पूड़ी। तो बाबू तोहार का देखना कि जौन कि बियाह कर देना है के? हाँ, तहार सूरतिये ना दिग्याड़ू, गोर चिट्टा निक देखात रहा, लंबा चौड़ा, बियाह होत रहा, उछड़ उछड़ माला ना आवत रहे, छिनारी पौते ही नाई रहे। चलो। हाँ, पहिले बियाह जना देख ताक के होत रहा, होई गे नसीब जर गे हमार, करिए झांवर से भा होता, उ नगद रहा। गोरा चिट्टा सोई गया, कौनो मतलब ना, लड़कियन त कुल हमहिन के परा हन, करिए करिए भा हन। अरे तो घबरा जिन, करिया करिया से खोजहू को होई, बहुत पैसा लगी खोजहू में। हाँ, तो का पैसा लगे, कमात तह रिटायर होबा, 40 लाख रुपये मिले, कुल कई देब। कुल पैसा तो नैहर में जात हो, जब हम खाली दिन रात नौकरी करी, ओकरे बाद जब पैसा कमाई, तो बस तू ले ले कर, तनख्वाह आवा, तू ले ले कर, बस खाली। अब हाँ, कॉलर पकड़ के ना मारब झम्म से, हाँ, गलवा लाल हो जाए तोहार। भल भई से इंस्पेक्टर होबा, पुलिस होबा, थाने पे होबा, हमरे आगे हमार भतार है, नहीं लोलवा धई कूच देबा ये वहाँ जाना। बस तब ये है काल, काल ड्यूटी जाबा, सब कहीं का सर पिटियान रहा का, मार देहे रहिन बूढ़ा। तो ये है बस खाली करा तू खाली, जितना पैसा हम कमाए उतना तू लुटावत रहा, खाली नैहरे पहुँचावत रहा। हाँ? अरे नदिया गाड़े का रुपये नैहर मा दे रे, तोर हमेशा सोलगा रहा था। एक तो पीढ़ा खड़ी है कब से छिनारी के, हाइट मैच करावे बिदे, इतना कहाई, गुस्सा ही आवत हमका, भगवान राज का और बढ़ाई दे होतन तब आऊ। इतना छोटू तो ठीक हो, इधर हो तो बढ़िया हो, तू जैसे हो वैसे रहा सही। हाँ। हाँ। हाथ रच के बड़ी हो इतना कूचू देइत, ई क्या नीचे बाई, तब वो चलत है हमारा ही, भल भई से तनी नान कही, इशारा पे हमारा ही नाचा था, चलबा कि नाहीं तू? अब हम तो न जाबा, तू जा, अकेले जा, जा, हम न जाबा। नाहीं हो, चला, तू न चलबा त खर्चा बर्चा के करे? तू वहाँ जाइले बाद खर्चा होई, पैसा कम खर्चा करे तब चलब हम। हाँ, ज्यादा खर्चा करे तो हम ना जाबा। अच्छा चला, कमाई खर्चा करबई, चल के लड़कियन यहाँ दइए, 100-100 दे दिए, 20 रुपये के जमाना गए, आजकल 20 रुपये में का आवता? अरे 20 रुपया में का होत हो? 20 रुपया में कुल टाफी खरीद लिहन, अथवा खरीद लिहन, आ तू जो कुल पे लुटा देबू, वो जो पैसा रहे कहाँ जाई? पहले चल नदिया गाड़े, चल संगा, गाड़ी ओड़ी करबा, पैदल ही रहत बा। नहीं, आज पैदल ही चल जिला पारी। गाड़ी ओड़ी पे पैसा ना हो। जब वहाँ पैसा खर्चा करे के हो, तो पैसा कहाँ से आई? पैसा अब हमरे पास ना है, जा पैदल चले जाए अपने। चला तब का करबै, चलबै करब। अउ तू इतना बड़ा तोन लइ चल लेबा, ऐसे ऐसे करबा, उंडा करे भार। चलो अच्छा, कौनो गाड़ी बुला ला, वही चला जी, हमें दे दे। कम पैसा बाकी बुलाया, जौन पैसा कम लगा है पैसा, ज्यादा पैसा नहीं। कलम रोज चौके रहबा, चलबा करत है। अरे भाई, यही पैसवा निकली, सही नहीं करता हम ना। घंटा कहाँ चलता यार, रगड़ा छर्रा उड़ी बे, खाली फैशन झारे बीते चौके रहबा। ले। यही तो कलमिया रही, तब भाई सैनिया होई, चकुआ, कैसे पैसवा निकली? चेकअप सैनिया हो, ए, उठा छाप के लइ लेवा करा। हे हो, सैनिया करे हमें सिखाई देता ना अपन, मान ल तू निपुरी उपुरी जाबा, त हम कैसे पैसवा निकारब? तो निपोरले के बाद कुल पैसा तोही के मिले कि हके के मिली? अरे नॉमिनी बिना कहले तोही पैसा मिली। हमही है का? हाँ, अरे तब के मिली पैसवा? चला सही है, चली नइहरे पहले। चला, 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 पहले गाड़ी बुलावा, तब ना चल जाई। बताया जी, नाक खोला है यार, नहीं तो सब का कहे? अच्छा, चला, ठीक है। ना? हाँ। सब कहे फुफ्फा आन्हर होइ गया ना, चश्मा लगाए रह, नहीं ठगाई होइ जाबा, बाहर आइ जाबा। अरे बाप रे बाप। हाँ, आवा, चला। चला, चला। चली झाड़ बटोर ले, साफ सफाई कर ले, बुआ फुफ्फा आवत हन है। बुआ अकेले अउती, तेका किलो मिठाई लेके आवत हिन, इन फुफ्फा लटका आवत है न, तोन लेके हंडा एस। खाए ले ही कोहड़ा पूड़ी, कहीं दुल्हन डब्बा भर दा, डब्बा भर दा, पकवासई लग जात है नदी गाड़ू के। बटोर ओटोर ले, नहीं तो इंस्पेक्टर है न, जाही हुई थाना बुराई के, अरे मेहरारू तो भर रहत हैं नदी गाड़ू। कहो, रोज 12 बजे सोई रहत रहू, आज बड़ा सबेरहइ उठ के बजोर झाड़ लेत हऊ। अरे आवत हन इंस्पेक्टर ना, थाना वाले, बुआ फुफ्फा आवत हैं। अच्छा, तबे हम कहे बड़ा सबेरहइ आज चहल पहल होत आटई। साफ सफाई के लिए उनके तौर आवत ह गुन न, गन्नी पूरी रहत ह, हजम जर जात हैं। अब खाना वाना का बने? का बने? ओ आवत हन त कोहड़उआ आवत होए न। हाँ, ई बात त सही है, डूबे है न सुकुल। तब कौन आवत हन है? कोहड़ा संगे पूड़ी बने, परेठा बनाई देई? अब पूड़ी बनाई दे तू, कोहड़ा संगे पूड़ी अच्छा लागत होन है। चला दाल चावल पूड़ी सब्जी बनाई देत हई। हाँ, तब काना बनाई दे, अगर उ ना बनाबो तो उनका गाड़े नहीं पूरी जात है। तब काना जड़ सो लग जात है। मेहररुअन मतिन कैसे गुचुर गुचुर लड़त रहत है सबसे। हाँ, तब काना बुआ अकेले आवतिन त पनीर ओनीर बनत, नहीं ते झूठई आवत है ना। बस नाम करे बिदा आवत ना, गुचुलई बिदा, हगई बिदा। आ यही बाथरूम भांठी नहीं, खेत भांठी नहीं। एक नंबर के मिर्चुकहा हैं, लड़कियन के हाथे में दसौ रुपया नाय धरतेन। हाँ, तब काना कैसे रख देही? और कहे कि इंस्पेक्टर हैं। हाँ, तब सरकारी नौकरी वाले। बस छड़ी उठावत हैं सटर सटर बिदा। चला तब हम जाके बनाई लेबै, चाउर और बीन लेई। अटवा न सनबू का? आवा सनबू पौबू कि हमही कुल कइ धरब। बर्तन वर्तन माजी ना, सबेरे का झाड़ू वाड़ू मारी आवत है, तू आटा सान के पूड़ी बनाई ले आवा, दाल चावल हम बनाई देबै, पूड़ी सब्जी अलगा जरा बनवा। नैहरे जाए के हो तो बहुत जल्दी जल्दी जात हैं, और कतौ जाए के रही तो एकदम के जोली न निकली। का भक्का पकड़ पकड़ करे है, आ? कितना दूर भाई बा? कब ले पहुँचल ली हमन? 1 घंटा लगे। बस, हाँ, फैलिया गए तो नहीं दूर में, कहे गाड़ी कैले, गाड़ी नहीं करे। अरे तो रोज गाड़ी जाके एक दिन पैदल चला, का रोज गाड़ी से का जरूरत है? हाँ, तो चलत तही तोहरे गांड फाटा था, हम तो चलता ही यही। जब देखा तब गाड़िया से चला गया, अरे का कि पैदल चला, कब तो तोहू पर पैती ले जो वो ना उठा गल हो। हाँ। हाँ, आ तू तो पाता रहा सी केस ना, ई क्या हुआ? कोहड़ा चार चार ठे बान्हे है पेटे में। हाँ, ये कोहड़ा चला। कहाँ हौ? अब जाब उधर 2 दिन दुबरा जाब हम तो नहीं जाके। हाँ, काहे दुबराई जाबे? कहे है फोन कई के पतोहुन से। कोहड़ा ही पूड़ी बनाए जब ले फुफ्फा रही। कोहड़ा पूड़ी खिया बाकी और कुछ मत खिया, नहीं तो हमारा पेट और कबड़ा जाई। और कमे खाब हम, ज्यादा खाब ना। ठीक अब मत कहा कि नहीं, दू पूड़ी और ले ला, दू पूड़ी और ले ला। हम एकदम मत खाब, खाली हम एक पूड़ी खाब, खाली बस। अच्छा, कहा था खाली एक पूड़ी, ओकरे बाद कहबा, "हे मलकिनिया, धीरे से और दुई पूड़ी धई दे, बड़ा आया था, तब मस्के जाबा।" का करी, जब बढ़िया लगी तो खावा करी, जब बढ़िया लगा लगा तो हम खा लगी ना। तो बाकी कुल बतिये तो तोहइन करता है। बाकी कम हम खियाया, नहीं तो हमारा सही में पेट खराब हो जाई। अब हम फिर खाब हम ना, तब तू अरे, उपवास करो। देखा, हमरे नैहरे में मसलहा तेलहा खूब बनत है, पनीर उनीर होइ गया, सोयाबीन होइ गया, ई कुल सब खात है। अब तोहरे हियाँ कोहड़ा फोहड़ा कुल पातर पानी बनत है, कोहड़ा के सब्जी बने, उहई मेथी नाई, खेतनी तेल नाई कि काने में नाई भरे, तोहार माई छौंक देत रही, उहई छिनारी के पनिया है खा, हमें तो लीले आता ही नाई रहा। देखा कितना ढील होइ गया ब्लाउज स्लाउज या। चला तो देखा के 2 दिन में कितना तू मोटा जालू ना। हाँ, तो 2 दिन में का मोटाई, जब ही छोड़ देगा 1 महीना भी ना, तब तक हमें मन नाई लागत। बुढ़ाई देंगे तोहरे रमांसो चापे रहे, ऑपरेशन न कराए होई तो तोरवावे के पड़ जात छिनारी के। चला ठीक है, कितना दूर में चला, कब चलो, चला हाली हाली चला तब। अच्छा, तही तू सस्ता हाँफता, हम तबा फुर्र से उड़ी लेबै। हाँ, हमें तो नैहरे जाए खुशी चापे बा। हाँ, बहुत जल्दी पहुँच जेबू तुम जानती, कल 2 घंटा चलल हऊ, कब अब पीछे पहुँच ना पौली हमन। कहत है 100-100 के नोटिये ले है गड्डिया। हाँ, हाँ, ले ले, ले, बाकी बताया जी, कुछ जरूरी रह जाई, अंतिम में काम देई। नहीं तो पहले में कुल लेकर छोड़ लिया को। हाँ, यही से बचौले रहली तो काम देई बाद में, नहीं तो 20 वाली तो नहीं ले है ना? अरे, रहे दा, भला ना करे, लेकिन कोनो सुन लिया बे जो। ये कोनो होइया तो सुन लिया तो बस कुल छोड़ लिया, यो रास्ता में देख रहा है, कुल, ये कुल जंगल है, कुल छोड़ लिया, पैसा वो कुल ये जो। तब फिर चाहे फोन करे कोई, हम थाने में से बुलाओ कोई। नदीगाड़ू, तू हमरे घरे जंगल कहा? इतना नीक घर बा, बगीचा लगाए हन हमार बाबू, बागवानी लगाए हन, नदीगाड़ा ते हमरे घरे जंगल कहि देहे। दिन रात वही टाइल्स पे रहत रहा, तू बियान ना ये है, तोहे कहे चाहे, "वाह यार जानू, यहाँ पे हवा चल रहा है मस्त।" सरकारी नौकरी तोहे के दइ दिहे, 5 लाख भरे ना होता ना, तोहे के पूछबे न करत। भागत त रहा, हाफे लाग रहा है। हाफे लगे तो ठीक है, चला यहाँ हल्ला ना करके, यहाँ कौनो सही आदमी है। और 20 रुपया अगर निकारा तो जाने रहा डगरे भर तोर हुरमस उतार लेबै। अगर लड़कियन के 20-20 रुपये बिदाई दी है। चला, ऐसे लेके लड़का से हम कह देना कि हमार तबीयत खराब हो, गलती से हम भाग ले, तू अपन देव के तो दे लेके आया तू। हाँ, तो दा, हम ऐसे उसको नोटिया तब धइली। तो चल, हम 2 रुपये दे थे, पहले यहाँ रस्तवा में देखा, बहुत आदमी हम कुछ कौन देख लिया, सही में भैया कुछ छोड़ देख नहीं जना, आसी के है, अपने आदमी के संगे आवत है। नहीं तो पैसावा कुछ छोड़ लिया ना, कौन आके अब हम तू अकेले आइला, कल चाल मिला दिए तो कैसे काम चली? हाँ, सही कहता है। नहीं, चल, हली, चल, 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 चल। हे सैया, हम का कहत रहे हैं कि अब तू भागे के प्लान में वही जिन रह, देश खसक ले, पैसा दिहे, सबके बिदाई दे देबे, इतना पैसा का करबे कुल धई के? मर जाबा, लादे जाबा का? अरे भाई, चला तो वहाँ देवली नहीं, यहाँ रखले रहा पैसा, अभी रास्ते में मत निकाला। एक बीरा बनावा। अरे बाप रे, एक बीरा यहू का आदत जाई ना। अरे चल के वहाँ इकट्ठे जान के हम टाइम पे नाहीं पाई तो पागल हो जाई थे। चल सुरती वहाँ में बनाओ जी, कुल बनाओ जी, वहाँ खा ली। चला पहले यहाँ से निकल, हाली देखा में संझा हो रहा, पानियो वाला, बारिश भी हो जाई, तो कैसे काम चली? चला, चला, तू सोचा तक का पहुँच के पूड़ी मारी कहूँ संगे ना। चल के पहुँच जल्दी, जल्दी सही रही ना, पानी पुनी के दिन है, एक पूरा भी मजे के दूर लौका था। चला, तू पछरा है, तू आगे आगे चला। नहीं, आगे आगे तो ही चला, हम ठीक नहीं, हम पीछे पीछे धीरे तो आओ चला, चला, आगे तो चला। हाँ, तब जिन कहा कुकुर दौड़ा ले है। अरे बाप रे, कुकुरो हो, तो हम आगे जाती भैया, हम आगे, हाँ, चल। हम आगे, आगे चलो, हम ना चलो। ये कुकुर सही दौड़ा ली, कौन चलावा है यहाँ? सुकुल ससुरारी में आई के देखत हई, तोहरा तेज बढ़ी बे। तेज न बढ़ी, अब ससुरारी में आ गई तो हमारा कुल बढ़ जाई, अब चिंता ना करे के हो। हाँ। बाकी केहू लौकत है ना, सब कहाँ गए? तो लौके ना, यार देखा भौजी आई गई हमार। बाप रे बाप। अरे नंदोई, पा लागे। खुश रहा, खुश रहा, एकदम खुश रहा एकदम। भले किहे चला आया, बहुत दिन के बाद देखाना है। का हो दीदी, पा लागी? का करे दीदी, पा लागी करबू दीदी, थोड़ो देखात हिन तो हई। अरे इतना दिन के बाद लियाई क्या हो, वैसे अकेले रोज चढ़ चढ़ चली आवत रहू। भला कैसो तो लियाई आऊ। चला नंदोई आई हन, यहाँ लइके पिए, बड़ा निक नंदोई हन। अरे निक न बाटन तब। निक न बाटन तब, जीव जर जात है। अब कैसन उन्हें निहारता हो? का करी, अब न निहारी, उन्हें के के निहारी? अब मार करीबा चश्मा आँखिन घुसुर गया, हरई हो जाबा। तो हूँ मतलब ये हूँ, शंका करत हूँ बुढ़ाई दाई तक ले। कम से कम यहाँ तो छोड़ दा कि हर जगह पर ऐसे थाना जाबा ना ड्यूटी करे, जितनी लड़की यहीं कुलिन खाट पकड़ लेबा। थाने, हाँ। देखा, थाने वाली बात अलग है, यहाँ वाली बात अलग है। हाँ। ससुरारी में ना रही। ससुरारी में आई है, उहू कौनो मिली यहीं, अपन कंप्लेन लइके तुरंत के तू फायदा उठावे लागत है। अच्छा, ई कुल बात छोड़ा, देखा, इतना गाड़ी दुआरे रहला, हमने पैदल आई है। और सही बोले ना लगे, गाँड़ फाटई लगता है, सोचत है धोवत मेहररुआ। अरे चुप रह, तू लिया, पानी वानी पियाई, तू हूँ, औते मन फाल दे जा तू। पानी लिया, हटा जहाँ रहे तू तहाँ। चला नंदोई घर में पानी पियाई दे। जा, जा, घर में सोई जा लइके ना, जा, चला जा। नहीं, अरे बाप रे बाप, तू का चाहत हो? अरे, तू का चाहत हो? अबे जा, जा, इन्हें तो तब बताओ थी, अभी पहले रहे दे। हाँ, हटो। लिया। कुछ ना करी, कुछ ना करी, तोरे सामने कुछ कर सकीला का हम? हम कुछ कही ना सकी, हम एकदम शांत रहब, हम बोलब ना। पतोहिया के भेजत है पानी, अच्छा। अरे पतोहिया के रहे तो तोही बोल ले, ले आवा अपन यहाँ। हाँ, नदी के गाड़ू उनकरे हथवा से घिउ चुए ना। देखा, देखा, आ गई, कहाँ से, देखा, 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 अरे बाप रे, देखा, ई कहाँ से आ गई? ले, बस कर। अरे, इतनी बड़ी चुन्नी है तो ठीक है, चलो, आगे, आगे आओ, आगे आओ तू पहले। क्यों मर गया रहा, का टकला हो गया? पहले चल, चल, आगे आओ। फुफा बेइज्जती करता है। आगे जो तो आगे आ पहले तो। आ उ चुनी कहा था, तू का कहा है? का कहीं का, ई कुल लइका हम आगे परेशान खाई कइले हुए बस। हाँ। जब देखा, देखा, एक चश्मा लेके हमार भाग गइल, अब हम कैसे देखी, हमें लौकते ना भाई साहब। उ कहा ताटे कि फूफा केतना बड़ा चूनी, हमें कुछ और ही सुनाई गवा। अरे बाप रे, देखा, ये हमार चश्मा कहाँ लेके चल गली? बोला, वो तो चश्मा दे ही ना, लौकते ना हमरे हाव। हम का करें? अन्हरा सही है, नहीं तो वहाँ सरहजी निहारे लगा बुढ़ाई देंगे नदी गाड़ू, तू अन्हरा ही भरा है। अरे बाप रे, तू का चाहत हो कि हम एकदम ना लौक हमरे यहाँ? सही है, वहाँ पर्ची निक बा। अरे, इतने महंगा दूध ले लू, 15,000 का, अब ना ठीक रहे तो कैसे ठीक रहे? दिखाया सबके यहाँ हाली ली। पूरा नैहरे भर सबके दिखा ना हुआ एकदम। और जब खोली ही तब? खोली है तो खोला दिन कह दिया कि खोला वाली चीज ना मत खोला, पोल मत खोला। हाँ, नी बेहरू नहीं तो हाँ, ऐसे दुगना आग लगाई दे, जर जाए सो लगी के। इनाई कहता ले एक गड्डी ना ले, खोले लगी, दिखाए रची भौकाल जनाए। नदी ग्याड़ू, अरे एक तो चवन्नी ना है में। दू ठे गड्डिया ले लू, का कइलू तू? दू ठे गड्डिया तो देवल हल ना, का भइल को? गड्डिया वो जिंदगी भर चले का? मतलब खर्चा हो गयल? तो तब का, यही लाली लूली धरे है। अरे बाप रे बाप। या। अच्छा, घबरा जिन, हम तो फिर देते जब रख ली परसवा में ना ठीक है, बार झाड़ दी। अरे, हमार बरवा कहाँ के बरवा झरा जी? तो बरवा हइये ना तो जाई कहाँ से? देखा कौनो पानी लेके आई ना, देखा उहो गइनी, उहो चल गइनी, पता नहीं कहाँ। त टकलवा झाड़ दे। अरे ज्यादा टकलवा हमारा राजा, अब हम पैसा दे लेते, मेरा रखा तू, हाँ? हाँ, तू चिंता मत, हाँ। तू वहाँ भाग के चला जाबा, भागब कैसे हम? अब हम आले, हम एक दो दिन रहब यहाँ, तब जाब, ऐसे जाब ना हम, इतना हल्दी। नाही रहा जिन, चला जा। नहीं, अब जाब ना, तो बोलावा, कहाँ गई नहीं, बोला, कहाँ, घर में का करे लगे नहीं जाके? ले जा रे कोहड़वा, देख फुफ्फा चीरे आई। ये बाप रे बाप, कोहड़वा पे चीरे के हाव? बोला देत है दीदी के पानी ले जा, उनका चिनिया हुई देख के ना हमार जीव जाए जात है ना दी गाड़ू के। ए दीदी, दीदी हो, एक तो और ने कोनी अतरे भरत रहत ही, हरदम कहाइन में लगी रहत ही भतार गाड़ू। का हो, का चिल्लात हऊ? ला पनिया लइके जाबू। तोहरे बीख लाग बाटे का देवई बिना? जाइक दई नाई पावत हऊ? हला ले है जाना, तोहरे बीख लाग बा का? हमरे के धक बीख लागे, लइके जा दा। हम ना लइ जाबे, तू लइ जा। नाई, तू लइ जा। तू लइ जा। काहे ना लइ जा? 1 घंटा से मेहमान दुआरे बैठे हैं, तुरंत लाज नाई लागत तक पानी लेके आई। इतना जोर जोर बतियात रहे, आवाज नाई आवत, काने में ठेठी ना है का? नाई सुने अम्मा। नाई सुने अम्मा, लागत है बेइज्जती करबू हमरे घरे के। ए बड़ बड़वा रहे, रहे ना कहबू, हमही के रेला तू बस, ये हमही करी। ये नहीं कहत है, तो और को पर गणेश हईन। अरे तेन जाए नाई पावत हन का? अरे छोट हईन, इतना दिन से तो आवत हईन बुआ, हमें देखत ताकत ही, एनहु सहूर गुण तनी देखई। सहूर गुण तू नाई दे सब, तू का पानी, उ छोट हवे, तू जाए, जब जाए, गोड़ धराई। ए ते और बार बार, बार बार लगाए रहत है तो हरदम। ने बेइज्जती करत हो, 4 घंटा में पानी देबू, दुआरे मेहमान बैठे रहई, तो कब से हम सब बतियात ही, गोड़ धरे पलगी की है, तो सबके काने में जर के सुनात नाई ना कि हाँ, अम्मा कैसे बोलत हईन, चली देखी दुआरे के आए बे। हाँ, तब बस करू, पकड़ पकड़ कई के मैकरा लगवाई दे, तो है बिदा लइ जात है ने। हाँ। हरदम बोलत रहत हूँ। जाऊ, गोड़ ओड़ धइल हूँ ना कि धइ के भाग जाई, जे पीमैया रहे, वो न पिए। ठीक बाटे, जाता बोला बतिया, जाई देखी खनवा चूरा कि नाई, कोहड़ा सब्जी बनवा बिना कहे हऊ, जाई देख लेई। तो कोहड़ा सब्जी बढ़िया बनाऊ, पूड़ी, नाई कि लबर लबर बनाई देई। आओ हो बड़ी, इनकर सबे केहू मेहमान आ जात है तो जर जात है, करे जाई। चश्मा देखा ले, कौन लड़का लेके चल गल, एक दूसर का परसवा में जो चश्मा तुम दे दा, कम से कम देखा न तो लौकबे न करी हमरे। देखी बा कि नहीं आई। देखा, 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 चश्मा दूसरा रख लू, नहीं भुला गेलू घर में तू। कैसे भुला जे तोहरी के नहीं क्या? तू भले हमें भुला जे सरहद देख के, ला नदी के गाड़ू। चलो, चलो, कम से कम मिलत तो। अच्छा, वो आवल तो चश्मा मांग ला हमारे, नहीं तो चश्मा वो रख ले, तोड़ दे। कहाँ जाए लइके, अब कवन जरूरत चश्मा लगावे के, पतो नहीं हर बा का? अरे, कम से कम देखा तो हमें चिन्हब ना, कैसे चिन्हब हम? हाँ। चिन्हबे ना कर, लौकबे ना कर, हमरा के चिन्हब कैसे? आँख मून के चिन्ह, देखा आँख मून के चिन्हब, पतो के? हाँ, हाँ। अब नहीं, अब भल। अब बताओ, बता। पतो अच्छा? ला फूफा पानी। ले, ले, तो ठीक बात है, तो ला तो हूँ, ले, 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 पी ले पानी तो। हमरा बुआ के शुगर बा है। करे हे रणवा, कहिए से हमरे शुगर होई गया। मारा भतार की काटे ना दिहू पानी। बहुत मीठ बा बुआ। चले। बुआ पानियो पी ले, वो एक सहारे जिन रहा। पनिया भाई नहीं पर कैसन भैंसा सूरज मुड़ी हिलावत हू है? अरे बिस्कुटवा लेब तब न पनिया पिया भाई, कैसे पनिया पिया? और कोहड़ा सब्जिया बनावत हो कि नहीं पतोहिया? पूछ ला जैसे से। हाँ, बनवत है, चूरा तो है फूफा, ले जाते तोरा मुँह में भर दे, क्या ला, बिस्कुट वाला ही ले, हमहू भी देख के छोड़ दे। ले, जो तो ही खो, हम ना खाब, चल, तो ही खो, जो, तो ही खो, हम ना पानी पिए थी, तो ही खा ले। दाई, दाई, लड़कियों की नहीं है। आज ये भाई तो पानी, बिस्कुटवा खाब तब न पियसिया लगी। तो इतना? बिस्कुटवा ना खाब तो पानी पियसिया कैसे लगी हमें? आ कोहड़ा, कोहड़ा चुप रह भाई, कोहड़ा, कोहड़ा कहीं ना हुआ। अरे तो काले रहलू ना तो कोहड़ा की सब्जियाँ बनी वहाँ। जल्दी से खा के मैं जाहू के ना, हाँ, भाई ड्यूटी पे जाए के राती के, हाँ, तो कैसे काम चली? ए बुआ, पनिया तो से नाई उठता है। हाँ, बच्चे लइका। बिस्कुट मत करिए कि अब एकदम सूखा सही में इनके हो गल, हाँ, और हो जाए इनके सूखा। तब का ना भैंसा खाई तो होए ना शुगर। को हमरे उगर शुगर बा रे राम रे, जैसे लगे 4 दिन हम पियासा। अरे भाई, पानी पिए के चाही, ससुरारी में ज्यादा पानी पिए के चाही, कम ना पिए के चाही। ससुरारी दाना तान के खाना। हाँ। आ तू कम खाया, नहीं तो और मोटा जेबो, तू कम खा। पतोहिए कोड़वा के सब्जी में ना मरचा झोंक दे, हम तीते खाई थे। अरे, तो कम डलवाया तो बवासीर हो जाई। इतना मरचा डलवा जाला, जान तू कड़हा के सब्जी हम खाए तो कम डलवावा, तीत हो जाई जाला। अब ओइसे तोहरे घरे के नहीं अलगजरा ऐसा ना बन पाए, पातर पानी एकदम, पानी बजबजाना रहे, उतार धई देथिन तोहर माई, बस आलू चूरा कोहड़ा गला खाए चालू। अरे भाई, तो देखा कोहड़ा उहे चाहबे करी, एकदम बढ़िया कोहड़ा पूरी बनवावा, खाई गत्ते सब जाई। अरे सुकुल चुप रहता, जब से आई है कोहड़ा कोहड़ा कई दिमाग खाए लगे, हमार दिमाग कोहड़ा होइ गयो अब तोहरे चक्कर में जाना। अब शांत रहा, नहीं तो मार देब तोहर कोहड़ा ही फाट जाए, बैठे रहा। अच्छा, अब हम एकदम न बोला, अब एकदम बोलबे करब। ए, सरहजिया के बुलावा, कहाँ कहीं, कम से कम मिली उनसे, जाए के होई, लेट होई, पानी मुनी आवत है, ये देखत हऊ। अरे राम रे, सरहजिया, सरहजिया पागल भा है। आओ, पानी बुनी के दिन हौ, जाहू के बाद। पहिले बैठे रहा, पतोहू तोहू से मिल लेई, ओकरे बाद तब सरहजिया से तू मिले ना। ठीक है, अच्छा, जल्दी से मिल अब ले। बैठा रहा, ना चल दे सरहजी के लगे। अच्छा, हम कहीं ना जा, हम ये बैठल रहे। हाँ, बैठे बाकी रहे। लड़का उसका चश्मा मार दे दी वाला। पता नहीं अरे कहाँ भगवान, अरे 10 रुपये चश्मा भी दे, पागल भा आता, चश्मा मिल जाए। हाँ, नहीं तो वह तो लगा के जाइला ड्यूटी पे हम, नहीं तो फिर हम लौकबे न करी हम। चुनिया उपार ले गए हो, कह दे चुनियो दे दे वापस फुफ्फा के। अब चुनिया वाले लौकी लेके वो तो पीटा वो क्या, अब कहाँ गई, खोए थे, देखत लौकत नहीं है। अब हाँ भी रहिए, जब देर लगभग कुल मिली घेर लेही, तब अपन वहीं निपटाई अरे लिहे। बाप रे, तब तो हम ना? पहले में चश्मा न, चश्मा अब हम लेबो ना, अब विदाई देबो ना, चश्मा हम लेबो ना। अब बैठे तू, हम आए अच्छा, पतोहू से ठीक, मिल के मिल के आओ। हाँ। अरे बाप रे बाप, इन्हन त घरा मेंटेन कराई दे हैं एकदम। कलरवा कराए हैं नियस जैसे एकदम हमार घरा। रे मोरे माई रे, हाँ त पैसे आवत न, लेकिन अब हाँ भौजी से कहा त हमाई बिदा ओकर जरे सो लगी जाए। कजनी के यहाँ गन कुल बेटा हुए नी बहुरन, इनाई के आई बुआ के गोड़ गांड़ धइले ई। पतोहू, हे आवा, जवन साड़ी पहनी हईन है एकदम दुलहिनियन की नाई। अरे पतोहू तू? हाँ बुआ, हम गोड़ रखत है। हाँ, खुश रहा। हाँ। आजकल के पतोहू कहाँ ढेर निहुरत हिन, पेट दबाई जाए। कहाँ गई ये कई? बाहिन है, खाना बनवत अरे है। आवा, आवा, आवा। काऊ इतना झरात रे, काऊ बनाता जैसे एकदम फोरन गन्हाता। कोहड़ा सब्जी। आ तो कोहड़ा उन्हें बिदा बनत, हमें बिदा पनीर बनता कि नाई? अरे देख के भजिए बने 10 ठे। अरे राम रे, उहे कोहड़ा कोहड़ी हमहू खाबै। आ तब का ने? हाँ, छिनारी के कोहड़ा खाई का भा? हे बुआ, नकिया में का? हाँ, लेहे है कल हियाँ आबई। अब तो निकाल लेबू का बुआ के कनेवा में का, नकिया में का? नहीं। बनवाए है नहीं है, पेंशन आवे ले आगब। अच्छे। हाँ। आए तो चश्मवा दे, नंबर वाला है, उ का करबे? आन्हर हो जाबू, लगाबू खाल ऊंच देखाई लागे पहाड़। अच्छे। हाँ, हमें ए बुआ, पर्सिया त बड़ी निक बा हाँ, है। 15,000 का लेहे है ना, लुलु से। लुलु से? हाँ, लुलु गई रहे ना। लुलु? अरे लुलु मॉल से, एल्डो के बैग है। अच्छा। हाँ, जाना न सुना कुछ गंवार, तू सब का जाना। ये देखा बुआ, आईफोन लेहे है। हाँ, अब नया लॉन्च होए वाला बा ना, उ देवई ही, त टूटा बा। तो ई वाला हम धइले थई। तब का ने? हाँ, जब लॉन्च हो जाए, लाई लेब, त यह ताई धइले है। हे पता ये कुछ खियाओ बनाए ना, ये कुछ चटर पटर लिया का जो ये बदामवा, केला ही ओला काटी दे खाई। केला वाला बुआ लेके आई है ने, तू तो इतना मिठाई लेके आवा तू ना। तो मिठाई तो ले ही नहीं है, काजू कतरी ले ले जो। हे बुआ, लियाए त नाई हाउ, देखे रहे, हैं? हम पैसा ले आए, हम कहे चला पैसा दे दे भाई। तब जानत है तोर फूफा हुआ आई संगे, उनका नेवल लागत है, वहाँ काजू कतरी ले ले आगे इतना, ओकर निबहुरा गणिये जर जाता है। हाँ, तब का न जाए देती हूँ, इनका झूठे तो नियाहू के लटकाए आवत आ, का लटकाए आ, उनका चलाई रची खर्चा पानी करी, तहाँ न जिज्ञाड़ू उतना दूर से रेतन पैदल पैदल। अच्छा, हे बुआ, सुनत है, ये हमार ससुइया रोज कहत है कि तोहरे मुँह देखाई में बुआ कुछ देहे ना आई रही। लई आई है ई तोहई बिदा। हाँ, जानत है बुआ, तो बड़ी देनदार है, ये चैनिया लेके आई है। नहीं, अंगूठी लेके आई है ई तोहई बिदा। अंगूठी संगूठी हम ना पहनब, अपनी के नैया लेके आई हो बु। आ नगद लिया है, ई है, पकड़ा लेके आए, पकड़ा। लेके आऊ? हाँ। लेके आऊ जल्दी आई। देखा बुआ शीशे लहाई ले आई। तो हम ऐसे कह दू, कहाँ अनपढ़ गंवार के पता बा आई है, भुला गई हुई ही। आ सरक। तो है सब बिदा का भूले अब का? हाँ, तब का न बुआ, हम तो तहार से लड़ी केन है। आ देख, अंगूठी ले, पहिन ले। ए बुआ, ई त ढील बा। धर, दे, दे, निकाल दे, ढील बा का, दे। नहीं देती हूँ। नाही निकाल दे अब। नाही बुआ, अब तू प्यार से देहे हऊ हमार बुआ। रड़ाऊ नहीं त कौनो चीज ये तोहई से भी, अब फूफा क हल्ला जिन करू, उनकरे चोरी से लेके आई है। अच्छा, हम जानत है फूफा मिर्चुक हन। हाँ, बताऊ जिन, नहीं कहीं कुल बिललावत हइन, वैसे ताना मारत रहत हन, कहत हन कि कुल तई नइहरे ढोई ढोई देत है। कहो बुआ, उन्हें बहुत समझो, हमें ना आए। आ तू बड़वार हऊ, तोहे देहे नाई रहे का मांग टीका? अरे राम रे मंटीका, देहे त रहू 10,000, टूट चुका, 10,000 बनवा चुके ओके हम। पैसा दे दे। अरे तब के जमाने में कमजोर कमजोर चलत रहा है, तो का करबे, कमजोर बनवाए रहे, तब ना स्थिति परिस्थिति नगद रहा। अब कमात धमात है। हाँ, तो लेहे जाबे, अगली दाई आवे लागब। सब जने एक ही दाम जिन मोहबावा। हे दीदी, फोटो खींचा, फोटो। बुआ वाली आई फोनवा खींच। हाँ, सब गाना निक। हाँ। हे बुआ, व्हाट्सएप कर दू, स्टेटस लगा देब, हम करोड़पति है। पोज मारा। 10,000 का अंगूठी पहिन करोड़पति होइ गई। 1 ग्राम गोल्ड है रे, असली सोना नाई है, 1 ग्राम गोल्ड है। ले ले। अब का पूरा जानत हऊ, इतना बनवत बनवत 1 लाख रुपये चली जात है, इहे के नाते 1 ग्राम गोल्ड ले ले है हम। तो कितने के होई सकत है? होए 10,000 का, और का होए, गई रहे ले 8-9 हजार मिला रहा। जाए दे तू बुआ, बता परिस्थिति खराब बा है, बाद में दे दू। हाँ, हम कई लौटउबू। हे, बियाहवा नाई करे अपने ननदिया का? अरे, जब लड़किया उड़किया हेरा जाबो तू सभी तब ना। अरे, हमरे लड़किया हेरे से पसंद ही नाई हमरे भौजी के, तो का हम देखी? एक जगह देखे रहे तो कहे निके नाई ने, विदेश रहत रहा लड़किया तब आऊ। केहू हमरे मनपसंद का करे? बुआ का तो इज्जत ही नाई ने, कहाँ बुआ के चलत है यही घरे। तू सब हऊ अलग गाँड़ देखावा, भौजाई बैला अलग, हमार के सुनत है? आ कोहड़ा सोहड़ा भा होत एक जने खियावा, कोहड़ा बिदा मरा जात है। कोहड़े खासन का बुआ दिन और रात? अरे हमरे सुकुल के कोहड़ा बड़ा निक लागत है। अगर उनका कोहड़ा तकियो में लगाई देबू तब सोइही, पेटवा कोहड़ा धई देबू तब पकड़ के सोई जइही, गड़िया में कोहड़ा नाई देबू तब खुश सोई जइही। कोहड़ा ही कोहड़ा, कोहड़ा ही कोहड़ा, जहाँ कोहड़ा तहाँ कोहड़ा। जहाँ कोहड़ा तहाँ सुकुल। हाँ, हमरे सुकुल जहाँ तहाँ कोहड़ा। हाँ। जहाँ जइही कोहड़ा ही बने हमार जिंदगी। पेटवा लटकाए आवत हैं। हाँ, एक खक चार ठे, चार कोहड़ा के बराबर बा। आ जब पतोहिए तोन्हन गरमा ताटई बहुत घेरे है तोन्हन। हटी जो हमरे लगे से। चला बुआ बाहर हो बैठे से, चला बंद कर दे। एसी बाहरे चलत का तोरे हियाँ? बाहरवा ना, रूमवा में चलाई दे, ठंडा रहे, तू रहबो तो पूरा खींच लाई जाबू। लइके आवत है खाना ना खा ले। हाँ, जब पतोहिए लइके आओ, ओकर ब्लाउज के पिछवा हुका खुल गयो, जो बंद कर दे। डिजाइन है, हुका ना है। अरे मारे, आजकल का फैशन, आगे लगा जाए ये सब फैशन, पूरा पीठा सा खोल खोल के सब जनावत है, इन्हें बतावला है, सेटिंग ही है ये से। ए बतावला, एस ब्लाउज सियाई जात है, पीछे कुल खुला रहे दरबार है। अब हाँ, हमरे सुकुल देखिए तो लोभाइन जाइही, तो पे लेहू कहत ही। हमहू कटावे के परे तब डिजाइन है, नहीं ते। कहाँ गा छिनारी के पैसा कौड़ी बाकी नाई, इन्हन खतवा पे चट्टे धराई पड़े। सिक्का नाई मिलत है मत। ऐसा जर गया बा, बताओ ने, सुकुल कहीं कमाई थे। ताका जिन दहिजरू के नाती एक चवन्नी नाई दे है। ए बिट्टी, यहाँ आउ। दई दई नहीं के बुआ दिहिन नाई। का बुआ? ले, पैसे ले। और दे बुआ तनी का। हेलो बुआ, दही हवई। का करी? बिट्टी रे, बैठ। का करे भागत है? अरे मम्मी, हमारा पैसा फेंक लेत है। अरे तो घर में जाए छोरू, इही छोरी लेत हूँ। छोरत ना है बुआ, हम दे दे तू। तो हम दे दे तू। जाए लगी फूफा के दही ने। कितना देही? अब पता ना, 100-200 दे पाई करी। 100-200, उनकर पहले 20 रुपया निकलत रहा, और आज का था 100-200। टंगिया तक लटक जाए फूफा के ना। पाद दही उड़ी जा भाई। गड़िए धइक नाई लटकाई बा, पाद दही टंगिया धइक लटकाई बा। अच्छा। हाँ, हटी जा, हला दही फाई हम नाई खाई। ना खाबू? बक, गन्ना त बाजारे के दही फाई हम ना खाब, जमावा होता है। दे रे। अरे बुआ, देहू फिर लेत हऊ। अब दे, ज्यादा चला गे, एक दे। बिटिया चली जा, जाए दे, जा बिट्टी, हले, हले। जो, जो, जो। जाए दे, लड़किया आवे है, लगाई दुकान। हाँ, तो पर्दवा चलिए ले ले बे का? जाए दे, जाए दे, कहिया। भाग नहीं से। चोकर रहता है, ऐसे आराम से बात ही नहीं करती ने सभी। ए बताऊ, ओमे कुछ नहीं ने। ओकर दा, हे भगवान, ओहिम 500 के नोट बम्हा पाई जाए त दर्द। बताऊ, ओमे कुछ नहीं ने, चवन्नी नहीं ने। दई दे, दई दे, यार, दई दे ता। दई दे, दई दे। चली निकाल ले। तो नंदोई, इतना दिन होई के बा, कबो फोनो नहीं करता, इतना याद आवत रहा तोहार। हरदम मेहरिया चिपकी रहत है, बैठी रहत का लेके। अरे का कही, दिनवा भर तो पिछवा पिछवा लगल रहे ले, मौकवे ना मिलत कि फोन करी हम। जब देखा तब तुम्हें हमार याद ना आई अब। का करत है, आ? बतियात है ऐसा रहा जी से। कहो का करे, यहीं बैठो, उनकरे कोरवा में बैठ गई हो तू। अरे दीदी, हम कहे आज सनई के भाजी खियाए देबे नंदोई के, तू तो और सनई नाई कुल बनाई देबू, हटा त नंदोई कोहड़ा में खुश हन त सनई काहे खियाबू? अरे भाई, कोहड़ा पूरी सजवल पच जाए अबे। पच जाए। जना नंदोई ही रही। नहीं, नहीं, अब हम जात है, अब तू आगे लगा, अब हम जात है। ए, कनवा में तोहरे का हो गया? आ कनवा में का पतोहिए छोल लेहस, पर्स लइके गई रही, टकटोरत रही, पर्स मांगे त काने में के निकाल लेहस। अरे बाप रे, बताओ, 1.5 लाख के बना लाला बही, आ तू इतना नुकसान कर डालू, बताओ, जब अइबू जैसे नुकसान करबू तो कैसे होई? यही तो हम का भवा, इतना तू कमात है शुक्ला जी, आइ जाए उते, जहाँ दुई दइये, दुई जने के पकड़ा, घूस लिहे दे, घूस तब तोहार काम करब, अरे तहाँ हमार काम होइ जाए, काने में बन जाए। तू ऐसे आवल करा, यहाँ नैहरे में लुटावल करा। हाँ। आ हम अथुआ कल करी। अब नाइट ड्यूटी लगा बा, नाइट ड्यूटी में त और घूस पउबे। अरे कौनो गांजा लइ जात रही, कौनो दारू लइ के, ई कुल ना बोले के। अरे। नहीं तो बोला हल्ला हो जाए, ई कुल ना कहल जाए। हल्ला हो जाए, खाक हो जाए। उ त हम जनबे करी थे, हमार शुक्ला जी कितना कमीशन मारत हैं। कट्टा सटाई कहीं देता है कि नहीं? अरे बाप रे बाप। है कि नहीं? तू तो लगा था नौकरिये छोड़वा देबू हमार। ऐसा बोल के नौकरिये छोड़वा देबू हमार। नहीं, ऐसे बोल के अब आगे से पतोहुन से एकदम मिला जी। हाँ, ठीक बाटइ। अब हम धीरे जात हिला, अब हम सबसे मिल चुकल हिला, अब हम जाए दा। हमहू चलबइ, हम ना रहब ये गर्मी में। देखत ह, फरर फरर पंखा चलत, वहीं एसी लाग बाटे, ये के रहे? सोचे रहे रहब, लेकिन सुकुल तो है बिदा, कहाँ रह पाउब? हमार दीदा लगा रहे तोहरे लगे, तू पता लगा पड़ोसन के लगे, हौलक लगे चला जाता अब। नहीं, ठीक है, तो चल, तू चल जा, हम चल जा। अब इंसान यहाँ भाग में पानी उनी आवाला है, जल्दी से भाग लो यहाँ से। हाँ, उहे महू सोचत ही कि अब फटस निकल ले जाई। हाँ। हाँ। बाकी ये कि नुकसान कर देलू, तू इतना बतावा, अब हम अच्छा, पर रहता नुकसान कर दू, उतना दुई दिन हम वसूल लेबा तू। चल, ऐसा करा, जल्दी से भागा, लड़कवा यहाँ कुल लगे पैसा मांगा, कत्ते से भागला। हाँ, हाँ, चलो, लड़कवा ना सुकुल जी, विदाई दाई तो लड़किया हन, लड़किया परानी हन, दे जाता। देखा, सब उम्मीद करा था, फुआ फूफा यहीं जाए लगी, 20-20 रुपया से बेसी हम देब ना, जोड़ काला। ऐसे ऊपर हमारे पास ना हो। अच्छा, अब जो घाटा भल ओके बनवाओ के न होई। हाँ। ऐसे नहीं पैसा बचाओ तब ना। अरे, तो नाइट ड्यूटी ये करबा डगरिया में सबके रोक रोक, गाड़ी नंबर बताओ क्या है, ओकरे बाद कहा आरसी दिखाओ क्या है, जेकर ना रहे वसूल ली है, 10-10 हजार नहीं पकड़वाई देब। अरे ठीक है, ज्यादा ई कुल ना कह के, चला चल जा अपने जब मुद्दे पाई था, तार फाटई लागत है। अरे, तो रोज उहे करत है, भुलाई गया का, रतिये के एक मिले पियाई दे तो छोड़ दी है का? अरे, ई कुल ना खाए के, ई कुल चोरी वाला काम हौ। ये खाए वाला काम तो होल कर, बाकी ई कुल ना कहल जाए। रात की ड्यूटी रहे नाइट वाला, पी के टल्ली भरा बा। अरे। और फोन आवा करे ड्यूटी बिदे उठाबे न करबा, का बता तेरी की कौन एक फोन आई गवा। अरे, ई कुल चला, अब चला, लड़कवा लौकत ना हो को, कत्ती से निकल चला। अरे, 20-20 रुपया बोलावा, दे दे, और चल निकल जवन जा। नहीं, 20 रुपये नहीं, ये नहीं, 100-100 रुपये दे लड़कियन। तब एक काम करा, उन्होंने को गूगल पे मंगावा, अब वही पे गूगल पे कर दिया, अब नकद इतना नाना लड़के गूगल पे चलाई ही। तो 1 लाख दे दे, कुल आप बांट ली हैं को। हे सुकुल जी, कोहड़ा सोहड़ा छोड़ा, अब हम तू चली गया, चला। हाँ, चला, चला, ये संझा हो लड़के जात ही। अरे, तू कहाँ से आ गया भाई? एको ना लोग ना, तू कहाँ से चला आ गया? फुफ्फा पाला की जात है का? हाँ, अब चला जा, संझा हो गई है, अब हो जाएगा। ठीक बा फुफ्फा रे, त हमन बिदैया दे दा। बिदैया? और का, लड़कन के बिदाई न देबा का, ऐसे चला अच्छा, तो फुआ से मांग ला, फुआ से मांग ला। अब फुआ के लगे नहीं है, फुआ के लगे नहीं है। फुआ के लगे, हाँ, फुआ के लगे ढेर सा पैसा रखले हैं, हाँ। फुफ्फा बुआ भगे जाता। अच्छा, रुका, हम पर जो वहाँ पैसा दे थिला, ले ला, करते से बांट लिया लोगन, हाँ। दे दे ना, बांट ले हैं। ला, यहाँ कुल बांट लिया लोगन। हाँ, बांट ला, समझ मिल के बांट लिया अपने में। रुपया दे था। अरे, उ ना देखल जात, उ 100 रुपया दे, कैसे 10-10 बांटता हो? अरे, ठीक है, लइका हम टाफी पे खा लिया कुल। अरे, तो ना लड़का हैं और हम। अरे, बाप रे। ए फुफ्फा, चश्मा। अरे, चश्मा दे दे भैया, हम लौकी ना खिया से। ई तो बेकार चश्मा है। हमारे लड़कन तक बहकावत है। हे बेटवा, तोरे फुफ्फा के लगे ना कैश ना रखते, कुल खाता में पैसा अरे भैया, ऑनलाइन पर मारा। अरे बाबू, बेटा बहुत सयान हो गलो, चालाक हो गलो। और का, लड़का ठीक है, अच्छा। आजकल बुड़बक थोड़ो हैं। अच्छा, ठीक, हम कह देती, बस चश्मा हम पहले देते, चश्मा पहले देते। फुफ्फा दे दे चश्मा। भाई, पहले देत रहा 20 रुपया, 10 रुपया हम ना लेबै। कोई हमरा मार। हे, ये 10,000 मार दे, कुल मिला। अच्छा, ठीक है, ठीक है, ये मार देती, ये 10,000 मार देती। मारा, हम अरे, ले लेबै। हाँ, यही में ले लिया लोगों का, हाँ। 100 रुपया दे देते। हाँ, 100 रुपया दे, बाकी 1000 बेईमानी मत करा। इन्हें दे दिया जरूर। अरे फुफ्फा, तू मारा हाँ, बस जल्दी से। कांपा था ना, अरे, कांपा नहीं। नहीं, पैसा हाँ, मार दे, तुरंत मार थिला। हाँ। बाकी दे दिया ना लेके। हाँ, फूफा, ला, हो गल, ला, तार हो गल। भरोसा रखा। 100 रुपया मारा है। अरे, ठीक है, लड़का हूँ, काम करा दे, कूलर ले ले, काने में के तोरे, ताकि बनवावे कोई नहीं। 100 रुपया दलिद्रेश, चला ना देखी गाड़ू रास्ता भर तोहें लतियाओ। देखा बुआ। चला लड़कियो, बाय। बाय, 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 बाय। ए, तोनन के दे देन फुफ्फा, हम अपने बदे के ऑनलाइन मरवाइ ले है, ठीक बा? अरे बाप रे बाप, देवर तू तो बड़ा चालाक है। कहे रहा 100-100 रुपया दे देबे तो 1000 रुपया। अरे पाऊ ना, उ हमार रहा, चश्मो के हिस्सा रहा, हम जात है लेके, बाय बाय। हाँ, होई गे मोय मोय। मम्मी हमार हिस्सा दे। रड़ाऊ नहीं, जब तो हम मांगबो हलाला। पाई त रहे न रे, मुआ दिहिन नाई क्या? और दे 10 ठे। हाँ, हाँ, ले, ले, तही, ले, ले कुल। बढ़िया बा, बिटियवा के कर हौ सड़म्फा का, ले ले।